चोरी ना करब। आई, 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 ना करब। ओ वजीरा, आई। साइकिल लइ जाथिन, मारथिन, पूरा कबाड़ कइ देथिन इनके माई के रसगुल्ला खवाई के, गोड़ छू प्रणाम करी, पूरा मारथिन, या नट ढील कइ दाए हैं का। आज के बाद अगर साइकिल माँगे आइ गइन, साइकिल त ना मिले, चाहे मरिन जइहन। साइकिल आज के बाद देख नान भाई साहब। कहाँ रे? पूरा मारे यहाँ या केरियल सेरियल सब तोड़ डाए हैं, का जनी कौन चलवाई चलावत हिन। उधार देला है ना, आज के बाद साइकिल के का। साइकिल इतना बढ़िया चमकाए के धरी थी हम, अउ आइ जइहन लप दे, तुरंते एक से एक जने पहुंचा रहिन कि भैया हम आए कह दे। पकड़ पकड़ बगराता है। का बाटे तोहका? बात कर। सुना पहले। हाँ। तक मैं आटा पिसा देते हैं। ना है, रहा आटा उटा हम ना पिसाई। क्या है? ना, हमार साइकिल बिगड़ गया है, देखत गया हियाँ लइ जाथिन इनकी माई के रसगुल्ला खवाई, गोड़ छू प्रणाम करी। पूरा मारे यहाँ देखत गया, कबाड़ कर दिया या, पैंडल सैंडल ली ले हैं या। कैसे तू आ से तार साइकिल ये है? हमार का है? हाँ। कई पिसावा का पिसावा का ज्यादा नहीं है, बस वो 30 किलो है। 30 किलो की बात करती है? 40 किलो एक यूरिया लाद देन। या, ले लेन करिए ले, एक ओता धागा ओता से पानी तारे से। तो का हमसे बनवावा ना? 5 रुपये के हियाँ नट गिर के लगवाइन ना पाने का, का बनवाइन? के लगी रहन है? अरे लगी रहन मग जने नाम बता दे तो मैं झगड़ा होई लागी। अच्छा, जब भले नाम ना बता, अच्छा बता, जाबे नहीं, पिसाबे नहीं। देखा, हम एक बात बतावत हई। हाँ। आज के बाद जाई जे आई जे। हाँ, हाँ, बताओ। ना ओके काम सुनबे, ना जे साइकिल मांगे आए, ना साइकिल देबे, ना तो देखत यह लइ जाथिन। अच्छा, कबाड़। काम ना लागे फिर गाँव भरे में। हमार गाँव भरे में काम ना लागे कुछ। हमका जो ठीक है, जात है, अगर जब तुम्हारा काम लागे तब बताओ। हाँ, जा, जब लागे तब आ जाथिन, लबर लबर कहिन, कहि द्या, एका कहि द्या, ओका कहि द्या। हमारा गाड़ी रहे तो लबर लबर के मांगे दौड़ावत है, हाय, हाय, जैसिन दिखावत, बतावत ये है। उतने नेतो जात रहे, मांगे नहीं का? मांगे का जा रहा है इधर। और ये चलवैया होते ना हमरे, उधर पिसा लो तो का ना तेल लगाई। तो हिन जा सीख ले, चलाइ लू। हाँ, देख ला, पिसा ले। जा, बहुत आय है, बतावत ये है। हाँ, एक तो हमार साइकिल ऐसने नहीं पूरी जाती है, एका पोंछत पोंछत भिनसार हुई जाता है, माटी में छूटत ना है, धोवे के पड़ी। हटा ले जाई, खड़ी कर दी, नहीं तो पता लाग ज्यादा पोंछ देब तो फिर कतो छिदाए उदाए झरिए। काज नहीं कहाँ गई हमरे मोटका काकी? हमरे अम्मा मंगाए यहाँ लहसुन, और पता नहीं देथिन कि ना, तो उनके कामो ना सुने, आटा रखे के कहत रही। एहमुर तो ना दिखाती नारा पे, हमका लागत वही खेतन में बैठी हुई हैं, पक्का है। के आटा पिसावा कमा मिलत ना है, हाँ, गेहूं पिसावा भी ना। अब भाई हमका गुस्सा लागे ना तो हम मुड़िए पे धइ के लइ जाब, धया जौन अगवा मुड़वा पे चक्की बा ना, ओइ पे धइ के चली आउब। काकी हो, ये बैठी है का? हाँ। तहीं से दो पेड़ लहसुन दे दे, हमरे अम्मा मंगाए हैं। दो पेड़ लहसुन काहे तोका दे दे? अरे हमरे अम्मा मंगाए हैं। मंगाए तो का हुआ, हमरे किहाँ इफराद है का जौन तोका दे दी? इफराद ना है तब तोरे किहाँ बोआ है। हमरे किहाँ बोआ है तो हम कहता एक काम कहे सुन ले तो नहीं सुने हैं। अरे चला लावा रख देबे भाई। एक चूर गेहूं जौन आटा चक्की पे धरा बिना तेल लगवावत है। अरे भाई रख देब ना लहसुन वाला। नहीं तो हाँ ना लहसुनवा देब ना रखोबे करब, हम खुद ही रखिए। दुई पेड़ के काम बाटे, चटनी में डलिहन बस। तू इहाँ चला जा बस। महाराज जिन देखो दे ना जिन दे बता देते हैं। नहीं तो जा इहाँ से, लहसुन नहीं है हमरे किहाँ। रात जिन दे, हम जाते हैं अम्मी के बाजार से ला ली। हाँ जा ला ले बाजार से, बहुत आया है। अब का जाते हैं। लहसुन बोए तोहरे खातिर ना बोए है। हाँ रहा जे रखी रहा पर लहसुन। हाँ लहसुन अपने खातिर बोए तोहरे खातिर बोए है। आए हैं लहसुन मांगे। चली अब जाओ ना घरे चूल्हा बासन करे का, गाय कोयर डावे का है। संझा हो जाए तो कब डालो। मोटका काकी चली गईन, जा तेल ले, बजारी से जा लावे, और जाई हमहीं तोड़ ली, दो चार पेड़ हइये आए, आराम से। हइये ना काकी, आराम चलते तोड़ ली। हाय, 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 लहसुन, अरे लेकिन बहुत मोट मोट भाई साहब लहसुन है। लहसुन एकदम रसगुल्ला खवाई की, यह क्या बात है भाई साहब, देसी जलेबी लागत खियाए हैं। वाह, लेकिन एकदम मस्त भाई साहब, फार्मी मुर्गी का अंडा जैसे होए। दो तीन ठी तोड़ ली, ढेर तोड़बे न करब, नहीं तो वहीं सिस्टम गड़बड़ा गया हो जिंगन तो। इतना तोड़ ली नहीं, ढेर न तोड़ब नहीं, बिगड़बो करिहे ना भाई। तो देखत ना, चुप जाई, भाग जाई जल्दी से। अरे काकी, माफ कइ दा। तो का, तो का, तू कहे नाहीं? का कैसे? हम कहे बाजार जाए पर बिना तोड़ लाए। चोरी करबे? चोरी करबे? नहीं, ना करब आज से चोरी। चोरी करबे? नहीं, हमरे बुआ के रसगुल्ला खवावे, बुआ का। चोरी करबे? ना, ना करब, ना करब, आज के बाद कसम से कबो चोरी ना करब। आई, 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 ना करब। ओ, बजेरा, आई, आज से चोरी ना होई। हाँ? अरे कसम से खाती तो है, कसम ना होई चोरी आज से। हमारा खाता पर खा। हमरे बुआ कसम। बुआ कसम का खाता। तो। अब अब कसम। नहीं, आज से चोरी ना करब, ना कसम का। धर, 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 धर। हम इतना मार खाए तो ले जाई दे। अब धरबे, धर, लहसुन हमका दे। कौन घुसे है? वो फिर। ओके घुसे है? हाँ। निकल लो से। दे दे, इतना मारे हम लहसुनवा दे नहीं दे तू का? नहीं, हमारे को काम नहीं सुनते, चलो भागो। हाँ, तो तोहे गेहूं रखिन देब ना। हमारे गेहूं रख देबे? हाँ। ले लग जा। गेहूं नहीं, पो रख दे तो। ये है, ये गाड़ुआ में कहा था लहसुन नाटा नहीं तो निपोर रखा, रुक जा तो बताई थी इनका। अरे माई रे, उ चप्पल मारे हैं, पिछवाड़े चपक गया है। देखाइन में मोटका है और मोट के हैया है। अरे माई रे, मारे हैं, चपक गया है। जाए लहसुन अम्मी के दे दिए अब अपने। इनका हैया गाड़ू के लहसुन कम भरा था, वो गरन हैया गाड़ू हमार लहसुन चोरावत रहन, मंगनी ना दिन ता। ताक तोक लखत रहन, हम जानत रहे मेड़े कारी जौना घूमत है, लहसुन जरूर उचरिहें। और आज तो पीछे अगर अब आने दिन देख लेन ना, तो कोई छोड़ब ना इनका, बता देते हैं, बहुत चोरी करे के इनका आदत पड़ जाती है, हैया गाड़ू के, बिलौनू के। जब देखा धनिया लहसुन चोरावत रहा थी। इनके घरे ओरहन लग जाए के परे लागत है। इनका माई बाप जौन है ना, अंधरान रहत ही, गदेला के सामान नहीं पउती, हमार बेटिया बेटवा कहाँ जाता है। जब देखे वो दिन देखे दूसरे कम चोरी करे रहे ना, आज हमरे कम चोरी करता है। ओरहन देब ना तब ये सुधरी। कहा कहीं? का ये नहीं उरियानिया होती है? लावा, अब तो पहले नंबर से चार पांच चप्पल मारे हैं घींच घींच के। हाँ। लावा, कहाँ तो गेहूं पिसा दी। नहीं, हम गेहूं जी पिसावा, चल रही है से भागा। अरे लावा, 10 मिनट लागे, तक धरे आई। ना, हम गेहूं लाई जिन जा, बस ऐसे हमारा लहसुनो चोरा ले, ऐसे हमारा गेहूं लाई जाबे, बेड डूबे का हूँ। और हम हो जाबे बिना गेहूं का। अरे, तो हम इंटरनेशनल चोर ना हो, ये गेहूं चाउर सब बेच लेबे तो है। चोरक कौन भरोसा? लावा, चोरी वोरी ना करबे, सीधा आई बगल। जे इतनी बड़ी चीज चुरा लेत है, हाँ। वो इतनी बड़ी चीज चुरावे में देर ना लागत। अरे, तो हम इतनी बड़ी ना चुराई ही ना, इतना बड़ा चुराउबे। लहसुन चुरावा कर रहा है, हाँ। लग जा, हाँ। मान ला 30 किलो है, हम 5 किलो बेच लेबे। अब चलो, उनके यहाँ बनिए के पूछ लू, बेचे कि ना बेचे। तू हमार पिसावा सा जिन जा बस, ये हम जानी थी। रहा ना पिसाउब, जा। हाँ, जा, तू अपने घरे का करेंगे आया तो के बुलाए से? बुलाए ना, हम कहे पिसा दी ना, जा, भूखे मरबू, जा। जा, हम पिसा लेबे। हम खुदे मूड़े से ले जा पिसा लेबे। आया हियाँ कहत हैं कि पिसा दे लावा चट्टऊ। ले जा बेच दे, तू हमार गाय भैंस तरसे, हमहू तरसे। चला।